काला ना, पूरी दलिया काला। अरे दादा रे दादा, दाल में कुछ काला बा। अरे दादा रे दादा, दाल में कुछ काला बा। तू चुप रहा यार। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम। और भैया रे, कैसन बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो भैया रे, आप सब का जैसे पता हो, हम कल वीडियो ना डाले रहे, आज हम वीडियो बनाए, अबहीं चलते बनावे। तो आज हमरे के यहाँ सुबह से बारिश होत बाटे, देखत होइहैं इधर आरी बगल पानी ना देखात बा, तबो आज सुबह से बारिश भा बा। तबो अबहीं सुबह से बारिश होत होत अबहीं जाए के 12-13 बजे थोड़ा बारिश बंद भय बाटे। इतनी बारिश भय, फिर भी इतनी ज्यादा गर्मी बा, कहा जू कुछ, गर्मी हद से ज्यादा बाटे। गर्मी से तो हमार सिर आज बहुत ज्यादा दुखत बाटे। आप सबका हमारा आँख से और आवाज से पता चलत होए कि आज हमार थोड़ा तबीयत खराब बाटे। तो जैसे लागत बा वहीं सोए के उठे, पर वहीं सोए के ना उठे ही, सुबह उठे पर बारिश होत रहा तो बाहर ना निकला गया था। आँख बहुत ज्यादा दुखत बा आज, पता नहीं तबीयत खराब बा थोड़ा। जैसे करते हैं ये फूल। जाओ नहा लो गुन्नू, जाओ नहा लो तो कपड़ा पहनना। तो भैया, जैसे आप सबको पता हो, हमरे के बारिश भा बा, मगर बारिश के पानी के तो जनात ना बा। आप सबको हम देखावत है, दुआरे तो हमरे बिल्कुल पानी ना भरा है, हल्के फुल्के ये गड़ही थोड़ी थाड़ी भरी बा बस, और तो बिल्कुल ना भरा कतो पानी। पता नहीं का जानी कहीं पनिये नहीं देखात बा कतो। स्विमिंग पूल या तालाब के थोड़ा सा ये भरा बा, और कतो पानी को बूंद ना भरा बाटे। इधर ना बस कोठिया, कदम के पेड़, हरियाली कितनी अच्छी लागत है। शाम ये हवा चलत हो, हरियाली कितनी मस्त लागत, पर हरियाली गर्मी के मारा दिमाग खराब बाटे। इधर खेत में पूरा पानी भर चुका बाटे, बस यही एक के खेत में पानी भरा बा और कतो पानी ना भरा बाटे। कहाँ जात है बेटवा? हैं? बुदुआ बनावे जाते ही हम। हाँ, आवा। एक बार होई के रहन, दुई बार। आवा, बुदुआ बनाई, आवा। खावा जाए। तो भैया रे, आप सब देखत होइहैं हमरे खेत फूल कितना मस्त खिलान बा। आप सब देखत रहे हैं, देखे रहेंगे कितना बाढ़ा बा, कितना मस्त, कितना अच्छा फूल खिला बा एमन। कनैल के फूल देखे, हरियाली इतना मस्त मस्त बा। आज के मौसम बहुत ज्यादा अच्छा बाटे, इतना मस्त बा, तनिको गर्मी के एहसास ही ना होत बा। हम अबे गे रहे शनि देव के दर्शन करे, हुआं से आए हैं तो चक्कर उक्कर चढ़ा रहा खूब ज्यादा। तो आज सुबह लेट में उठे हैं सोई के। सुबह सुबह के मौसम है, जैसे लागत बा शाम हो चुका बा, इतना मस्त अंधेरा अंधेरा। मेहंदी लगा रहे बस, शनि देव गए रहे तो गुदना गुदाए हैं हम, गुन्नू के पापा के नाम लिखाए हाथे पे, और मेहंदी लगाए रहे। शाम के अभी छूट ना बाटे, एक धुले के बा। सुबह उठे, हमके थोड़ा सा ब्लॉग बना लिया। आज का मौसम इतना अच्छा रहा। कहाँ जाते ही? हाँ? 2 लंबे जाबे? हियाँ आवा, पहले हियाँ आवा, हमरे लगे आवा। नमस्ते बोलो। नमस्ते। कैसे हो? कैसे हो? अच्छे हो आप लोग? अच्छे हो बोलो। आओ, इधर आओ, इधर आओ पहले, उधर मत जाओ, इधर आओ। बोलो, कह दो खाना खा लिए आप लोग? खा लो, हो लो। बोलो, बोलो, कब आओगे आप लोग? बोलो, कब आओगे भैया लोग आप हमारे यहाँ? कब आओगे भैया? हमारे यहाँ। लो। कब आएंगे? भैया रे, आप सब देखें, गुन्नू मगन बाटे, सुबह सुबह खेलत बाटे। असल में मौसम बहुत अच्छा बा, एकदम ठंडा ठंडा। आज मौसम अच्छा बा, मगर बारिश ना होत बा, यही बात के गम बा। बारिश होब जरूरी बाटे, अगर बारिश ना होए तो धान ना होए बिल्कुल। नीम की छाँव सबसे अच्छी छाँव होत है। ये आप सब अधिक से अधिक पेड़ लगावें, वो ज़्यादा से ज़्यादा नीम के, बहुत अच्छी छाँव होत है एकर नीम के। ये माँ घर या गुन्नू के पापा फोन आए बा, कुछ बात करत बाटे। केकर आए बा? शायद सऊदी वाले भैया के फोन आए बा, उन्हीं से बात करत बाटे। इधर। पूरी दलिये काली बा, दाल। भैया, दलिये ना है। पूरी दलिये काली बा। दाल में कुछ काला ना है, पूरी दलिये काली। हाँ, तो इतने बनबो करे। नहीं, दादा रे दादा, ई तो पूरी दलिये काली बा। दाल में कुछ काला ना है, पूरी दलिये काली बा। अरे दादा रे दादा, दाल में कुछ काला बा। अरे दादा रे दादा, दाल में कुछ काला बा, काला। तू चुप रहा यार। काली बा, तेरे से चेंज हो गया। हाँ, अरे दादा रे दादा, दाल में कुछ काला बा। दाल में कुछ काला ना है, ई तो पूरी दलिये काली बा। दाल में कुछ काला ना है, पूरा काला था, पता लगे। काली बा। अब पूरा एकदम कहा प्रेम। अरे दादा रे दादा, ई तो दाल में कुछ काला बा। देखा, अब सुना। ये तो दाल में कुछ काला बा। हाँ। फिर वो खा लेता है, दाल में कुछ काला ना है। ये तो पूरी दलिये काली बा। वही हम चीज़ तू कंफ्यूज में आता है, लाइक कह दिया। वही चीज़ बता तो तू इधर हवे कि ना कंफ्यूज होत है। वही तो मैंने कहा शुरू में बताया कि दादा, तू दादा। ये तो पूरी दलिये काली। ते प्रेम ते से कहा। अरे दादा रे दादा। चलो, सीन काट ले यार, हम एडिट करेंगे। दाल में काली। ए, ए, कटते ना, अब हमारा सीन कट गया 5 मिनट। सो जाओ। अब कहा रिसीवर कहीं चार्ज में लगा देना है भाई, बहुत छूट जाए तो और लगता है। 5-10 मिनट हो जाए।